ना जानी कहाँ गए रहि गए। ई नाई जनते जब बर बलौआ आवत है कहूँ तो हुआँ जाए के चाही। अब घर दुआर इन्हें देखे कहिया, तब गया छटकौआ मारत है यहाँ चुन। दुपहरिया में बलौआ दे गए हैं जीजी, लेकिन अबहीं तक के देखाए नाई परे हैं कि देखाए परे में तब जाई हम का आई। ए फुलगियानी, फुलगियानी रे, कुल का कुल दिया का होई गए हैं। यही 9 दिन में जौन जौन ताक सदिहन सदन कि जाने जवाब नाई। भला आयो तो, हम तो जाने ना कि आज वहीं रह जाबो। कहाँ गयो रहा? अरे कहूँ ना आए ना, तोहिन खातिर सर सामान लावे के नहने वाला तबा के। आहाहाहा, आज पति देव हमार बहुत सुधियान रहे हम। जब 6 दिन बीत गया तब नाई सुध धरिस रहा, अब जब 4 दिन बचा, 3 दिन, तब बड़ा सुध धरिस ही। काव लेके आया खतिन नेवरतवा खत्ती हम? काव लेके आना, जौन लावे चाही तमन लेके आयन है, और काव लेके आयन है? का करे अब ना आवे लागे तू? ना लौटे 3 दिन, आओ ना लौटे, स्कूल पार भई तो साउन ना पार भई जात हमार। लियो खो लियो, ना लियो खो तो वापस कइबे, कोनो में इतना उ नाई है कि तू हम खवाई के मोटवइबे तो तू बाचो हमसे। यही से पूरा नेवरतवा सांस ना लियो, यही ना लियो है। मन मुराई जी यहाँ का, तुम्हें तो राज मिलबे करी, फैलहरा हो जाई तुम्हें। कारण बताओ, कुछ और खत्ती सियान हो तो कुछ और खत्ती, और ये हमरे ऊपर रिस ना उतारो। हाँ, हाँ, बप्पा, ये बलौआ करे जाबे रहिन, घरे क्यों रहा ना, यही रिसियान है। तो हम कहन ना कि वही खातिर रिसियान हुई है। तुम्हें सबका मनई से काम ना, तो का हमें मनई से काम नहीं है, हमें है मनई से काम। दुपहरिया में जिज्जी के कीर्तन ना बलौआ दे के गई नहीं, अब वहीं तक क्या दिखाई नहीं पड़ा उनके घर के क्यों गवा हुआ है। या नहीं तो तुम्हारे घर क्या आई, बताओ पहले तू। अब वही अगले नवरतवा में भोगियो है, तो हर मनिया बहिन आए भरा, कुल कुल करम करवाए हुए हमारा वो आपन। इतना हमरे पैसा ना है कि तू जाओ छछाओ, तो हम तोरे पीछे आके घूम रहा बे, जानियो। अब सी छछावो तो छछावे ही करबो, किनारे जाब ना, हम बताया दी था तुम्हें। हाँ, हाँ, ना जाओ किनारे, कभी बस जो अगर टटका ना करी। हाँ, ना करी। तब कहे तब की कह दी ना, वही मटके आज ही तोरे कही ना। कान खोल सुन लियो, जब अबसी बीमार भयो, तो फलाने तोहरे किनारे ना जइहैं, यह कतक चुनाने रहो। और जो जानबूझ के अब हुआ छुसुआत होबो, तो एका तू जानो तोहर काम जाने, लेकिन तो आज के बाद से उन मटका खेत जाए के ना है, तो जाए के ना है। जाब, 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 जौन करे को तो हमार कर लियो। अच्छा, तो तू हमसे ऊपर उठ के जाबो, हैं? हमार कहा सुना ना मनबो? तो एक बात जान लिया फलाने के नानी, जब कुछ होइगा तुहैं, तो वही दर पर तू परी रहबो, तोहरे किनारे केहू जाए रहे का तू जाने रहो। का हो जीजी, चलबो कि ना चलबो? का चली बहिनी, अकेले जने हमरे जुका गरहन लाग है ना, तो का चली, जैसे हमें कहूँ आवे जाए होता तैसे कचाहिन शुरू हो जाता है। अपना चाहे लंका कोने घूम के आवे सभे। तब कुछ नहीं है, जो कहूँ हम चल दिया ना, तो सबके परान निकरे लागत है। अरे हम सब खाई लिए ना, कहूँ जाबे तो हाँ। का भवा का? कुछ नहीं बहिनी, कहत बाटे कि जाबे तो तोहरे पर मटका जिज्जी टटकावे कराई दे हैं। अरे का यही में टटका करावते फिरत ही मटका जिज्जी, जैसे ये सब कह दिया तो है तैसे। अरे बहिनी, तोहरो सब कई जुलुआ दादा, हुआँ हजार के भीड़ में बैठबो, पर्सनल तोहरे टटकावा कई दे हैं जिज्जी। अरे जवन कहो बहिनी, तवन धरती पृथ्वी में माय। नाही बहिनी, जैसे सब कही दिहिन वैसे। हमें खातिर जो है बट वह रखे ही ना, कि जैसे पहुँचा तैसा कही दिया बा। अरे इनके सबके द्वारे कुकुर न मुँह आई। हाँ तो कवन काम है कुकुर के? मनई काम है, कुकुर नाई काम है। चुप रहो मांस कटा, ना तो तुम्हें बहाई मारब, मरिन जाबो, तू बता दी थे, हाँ। बलौआ करे चक्कर से मार मोर के सबका तब जइहें बलौआ करे। लवलवा आही बलौआ करे खातिर। बलौआ करे जात है, बलौआ करे। मरा जात है, क्या जाने निकरा जात है, बलौआ करे जात है। जब तक दो चार जमात ना जान जाए कि यार ललका बलौआ करे जात है, तब तक थोड़ी ना दम लेबो तोहरे सभे। इधर ताको इधर, ना तो अब तू कहूँ जाए काबिल न रहबो। एक बात तो यह जान लियो, जब हम आज बलौआ करे ना गया, तो तुम्हें सबका कहूँ जाए के ना है का, तू जाने रहो। तू हमें ना रोक पाइबो, यह का तू जान लियो। हे भगवान, दादा तोहरे किहाँ बड़ा अच्छा छंद हुआ था है, कहूँ आवे जाए के रहत है तो। हम तो ये एक चक्कर कहन है, ना कौनो रोक ना टोक, तैसे कहीं नहीं जाओ जहाँ मन का है जहाँ। हाँ तो तुम्हें का रोका है? का रोका है तुम्हें? जब जानते तू कहाँ सुना ना मरबो तो तुम्हें का करती रोक दिए? हाँ, हाँ, तोहरे तो इज्जत ना होता उनका है ना, देखा तू कही दिया। तब और का? ये लायक कांड तू कौन इज्जत करती तू? इधर सुनो, तोहर उनका कुछ नहीं बाझा, इधर आओ, हमरे लगे आओ, तो बताई हम तुम्हें। बलौआ करे जाब, कुछ हमार के कहीं ना पाइबो। और है माता जी के बात। चलो हम बलउवा देइत है, गवाओ माता जी के घरे गाना। कउनो जरूरी नाहीं कि दूसरे घरे बैठ के गाना गइबो तब भै गवाए जाई। आओ बैठो घरे, जाओ सबका वाला लेके आओ, जाओ कल्लू, जाओ सबका वाला लेके आओ तो। जाए बलउवा करे, हुआँ से बटुअर लेके आवे टटका जुआ, त घर भरे का कचुआवे, नाहीं तो बलउवा करासिहिन, बलउवा करिहैं। का करिहैं बहिनी, ना कउनो काम ना धंधा, ये जने छुछुआए का आए है, तब यह कुल करबै करिहैं। छछंदी न जाने कहाँ बैठा रहा। सही जिज्जी, तुम्हें कहूँ जाए आवे रहता तो बड़ा कचाहिन होइ जात तोहरे जीव का। पर अब तो दूसरे मेहरारू पाले तो बहिला के पता चलत है, ना तो कहोगे नीक सुख रहे तो हम्मे पाई गए, ना तो इनका निकाल लीन जाता चार। ये जिज्जी कलुआ सुनत है, कुल बतिया जाए बताई अब। बताइए, बताओ कहिया का कइले हैं हमार। चलो हम तैयार होते, गोबरा बहाए के आए थे, चलो निकल चली। चलो बहिनी हम जाइत बाटे तब। जाओ, जाओ, अब हम बताइब ना है बप्पा से, जाओ, औकात हो तो चली जाओ। तुम्हें हम गाय देब बताए देते, तू तने जौन दादा तारी तारी खींचत हो ना, मर जाते गांड धोत धोत हम मरा जाते दादा खत्ती जाए। हाँ, हाँ, ठीक है, मार डालो, जाओ। रुक जाओ, नास कटाओ तू। वही रे, मरी जिज्जी, मरी जाती हूँ, बलउवा करे, तन ना जाब करे। है ना, तो मारे कुछ बाहर डालू लड़कवा कहीं है। नाही बहिनी, इनका बहुत रुआब आवे लागे, जैसे बप्पा देख लेत हैं अपने ना, तैसे ये छठिया जात हैं नास कटो। ये ना जानते कि बप्पा गड़िया ना धोइया, गड़िया हम ही धोई बहिन खाई। हाँ, हाँ, ठीक है, धो उठी तो धो, लेकिन हम करब बप्पा वाली, जाओ। अरे तो है तोहरा हम छिंदे करके तुम्हें तक छोड़ब हम। भाग जा कलुआ तू। आई नहीं बड़की मारे वाली हम नहीं आए। नाही तो हम छिंदब्बा हम करी थे, कस के करी थे, रुक जाओ तू। तू हो जीजी जब बौरा आसी तब हाथियन निहर बौराने रहते हो। भवानी परे जाए। वो हले भुला गए भैया लोगन के बतावे गई हैं। खैर छोड़ो भैया बहनी लोग, आप सब लोगन का करके आप सब वीडियो लाइक करियो, चैनल सब्सक्राइब करियो और कमेंट करे ना भूलो, ताकि आवे वाला वीडियो आप सब तक पहुँच सके। तब तक के लिए भैया बहनी लोग धन्यवाद। फिर मिला भैया बहनी लोग अगले वीडियो में।